अरे मोरी माई, रच्चो डोलाते ना बा। अरे लागत है हमार दिना निचका गइल। अरे मोरी मैया रे। अरे कुछो भइल ना। अरे जवइनिया बीन लेई, ना त लड़कवा हो जाई त का खाई। अरे ई सब त ढोरा पर गइल है इसमें। अरे सब बीन लेई, नाही त का खाई, ई बाबू हो जाई त। का रे दीदी, ई का करत तारी रे? अरे रे बहिनिया, अरे हम सोचनी कि हे थोड़ा जवइनिया बीन लेई, सेठौरा उठौरा बान्हे के। अरे अब दिन ज्यादा दूर नइखे ना। अच्छा। अब निचका गइल बा, हमार बाबू जल्दिए हो जाई। त आज ना चलबे का? कहाँ जाए के? अरे नाचे गावे। अरे ना रे बहिनिया, हमनी ना जाई। देखत हई हमरा ज्यादा दिक्कत हो जाई ना। अरे बहिनिया, यहाँ पानी बरसत है रे, चल रे भीतरी। अरे भीतरी चलबू? हाँ, चल। अरे ले ले बहिनिया, थोड़ा हमारी जवइनिया ले ले। चल। अरे बहिनिया, उठाओ रे तनी। अरे बहिनी। अरे जानत है रे, हम ज्यादा हमार दिन निचका गइल है रे बहिनिया। चल हे पत्तरवा में चल, चल। आओ रे बहिनिया, आओ। आओ, हाँ, यहाँ छाया बा ना। अरे बहिनिया। बहिनिया, तोर घरा तो बहुत बड़ी बा रे। अरे घरा तो बड़ी बटबे की, बैठ। यही कहाँ रखी बहिनिया? अरे नीचवा रख दे। अरे बहिनिया, अरे बहुत दिक्कत है रे बहिनिया। अरे बहिनिया, त इतना काम धाम करत तारी, तोरे दू दू ठे भौजाई। अरे भौजाई के ते बात मत कर, वो भतार गाड़ी ना सुनेली ना। अच्छा। अरे ई सब हमनिए के करे के पड़ेला, ई सब हमिए करेली। अब देखत है ज्यादा दिन नियरा भी गइल बा। त का करी ए बहिनी? अब काम धाम करबे त गिर भरा जइबे, पानी भी बरसता। अरे ए बहिनी, सब त करही के परी ना, हमहिन के करे के परी। हाँ, सही। अब बहिनी सुनत हो, तू जा, तोहरा जहाँ नाचे गावे के हो तू जा, हम ना नाच गा पाई। हाँ, सही कहा तारी बहिनिया। हम जा तानी तोरा भौजाई से कहब। जानत है रे बहिनिया, अरे वो दुनो भौजाई ना, अरे एको ना सुनेली। सही कहा तारी रे बहिनिया, आजकल के भौजाई के कर होता है। अरे केहू के ना, देखत है हमार दिन इतना नियरा आ गइल बा, हमें लागत है यही महीना में लड़िका हो जाए। हाँ रे बहिनिया। हे बहिनिया। तै काहे का काम करत तारी रे? अरे का करी, भौजाई ना सुनेली ना। हाँ, तो हमही के करे के पड़ीला। आ ए बहिनी, ते कहत ही ना, ते जे नाच गावे आओ, केहू के लइका ओइके भयो कुछ कमा लेबे। अरे ए बहिनी, हम तोहरा के देखा तानी, हमरा बहुत दया आवता, कैसे जाई नाचे? अरे बहिनी, का करबू, दया आवता। तोर भौजाई बाड़ी, सुनते ना बाड़ी। अरे ओ भौजाई ना कुकुर बाड़ी, कुकुर। भौजाई के त नाम मत ले। तारी रे। अरे देखत हई हमार दिन इतना नियर आ गए। अरे उ का कहले सुनतारी? हाँ। कहले कि ते छक्का बाड़ी छक्का। अच्छा रे बहिनिया, हम छक्का होई त हमारा पेट में कहाँ से ई होखत? हाँ? सही कहा तारी रे। कोनो ईटा पाथर थोड़ी भरले बाड़ी हम। हाँ, हाँ, सही कहा। कि ना रे बहिनिया? ते जे बहिनिया जे, कहीं नाच गाया हो जे, ते बहिनिया जे। अरे नाही रे, ना जाबे बहिनिया, कैसे तोरा के छोड़ के जाई? का करबू ए बहिनी, जाए के तो परबे करी, कुछ पेट के लिए तो कुछ करबे के पड़ी। हमार फिक्र छोड़ा, हमार जब लड़िका हो जाई तो हमहू नाचब गाइब। ते जे बहिनी जे। सही कहा तारी रे बहिनिया, जा तानी तोरा भौजाई से कहब रे। भौजैयन से कहबे? हाँ। अरे उ त कुकुर बाड़ी सा, उ सब उल्टे समझेली, मत कहिए। ना रे, कहब, एक बार कहब जरूरी बा। जा रे बहिनिया, जा, अच्छा कह। अरे मोरी मैया रे, अरे हमरो भगवान जवन दिन दे देहले कि डोलाते नइखे, ना जाने कभी हमार मटका फूटी। बरसात हन, कुल ले चली छाहे रख दे, नाही त ई कुल भीज सीज जात, का होए, चूल्हो लगावे कुछ ना रह जाए। अरे ए छोटका, हम कहत यही हो। का भा दीदी, बड़ा हाफत कैसन आवत है? अरे बहिनी, सुनू हा कुछ? का भा? उनका रोज के रोज निसरा आवत बा। केकर? बिट्टी के। निकल आवता है? तब बहिनी, और हम डॉक्टर चेक करा रहे, उनके ट्यूमर बाटे। अब के दवाई दुआ करे उनकर? हम तो कहत यही ना, हाँ। उनके संगे ऐसन कर तू कि चली जाती ससुरे हो। कैसे जाई? कोनो दिमाग बताओ, वही कही जाई ना। एक तो सब कहे छक्का है, छक्का है, कैसो बियाह शादी होई गया, हाँ। और यहीं पड़ी है जवन है। हाँ, और कहत है हमरे पेटे में बा है, ट्यूमर बा है, कहाँ से उनके पेटे में कथन, हमरे पेट में गदेला बा है। गदेला नाहीं, कुछ नाहीं उनके, उ उनकर नकल ही है। ई ना जानत हन कि छक्कन के बतावा, कतौ लड़किया होत है। हाँ। और जातिन अपन कतौ कमातिन खातिन। हाँ। और इनका से के काहे कमाई खाई के बैठी हैं खूंटा गाड़ के। और का ना? हाँ। ज्यादा दुइ चार पैसा निकाल के आउते ना, सबके देते। और का, हम तो कहत ही अब संझा सुबेरे उनका ड्यूटी लगाई खाना बनवाई के। ना? हाँ। सही कहा। खाना बनवाई, हमहू सब हाथ गोड़ धोए के बैठी। बहुत इनकर मन बढ़िया बाटे। हमरे लड़किया बाटे। कुछ नाहीं बा। ड्रामा है। हाँ। कतौ छक्का के लड़किया होत है। का रे बहिनिया, का यहाँ तोहने फुसुर फुसुर कैले बाड़ा रे? लाइन आहू पहुँच गए, लाइन कमी रहे। अरे तोरा ननदी के लड़का होवइया बा। सुना, हम ई कहत यही ना, का? जवन ई हमार ननद है ना, हाँ। लइके अपने संगे जातू, ओनहु कैसे ऐसे कइके नचौतू गवतू। अरे ए बहिन, ए बहिन, उ तोर ननदिया छक्का थोड़ी बा, ओकरा पेट फूला जाता, तू लोग काम ओसी करवावता रे। कुछ नाहीं बा, उनके ट्यूमर बा जौन पेटवा निकली जाता है। ए बहिनी सुना, उ भतार गाड़ी ना वैसे बटबै की, ओकरे पेट में लड़किया नाहीं बा। सही कहा था दीदी तू। हाँ, ओकरे पेट में ट्यूमर बा। लिया जा संगे नचावा गवा, कुछ पैसा ना निकल आई, कब तक हम तो खर्चा देखब। अब ओकरा लड़का होवइया बा, अब तू अच्छा, ये बहिनी, ओकर बुझताड़ू तो हम जानत आनी ना। तू ओकर सहेली बाऊ, बड़ी बढ़ बढ़ के बोलत हऊ, रोज आवत हऊ, मिलत हऊ, फुसुर फुसुर कई के जाती हऊ। ओकर बियाह शादी हो गया, ओकरे भतार बाटे, त पेटे में हिलाई लेहे बा, त जाई भतारे के लगे ना, हमरे से कि काहे कपारे के बोझा बनी बा। अरे बहिनी, हमरा के बतावे के रहा, बता देली। अब तू लोग समझा, हम अरे बहिनी, तू हमरे घर के बीचे में ना पड़ा करा। अगर ओका अपने संगे लई जाए सकत हऊ ना, तो ओकरे बीचे जिन पड़ा। हमार से एक मैटर है, जानू। अरे बहिनी, हम तोहरा घरे अब का करे आई? हमार सहेली रहल, आवत जात रहली, मिलत रहली, तू लोग समझ ले। अरे बहिनी, सुना पहिले। ए बहिनी, का? ऐसे ऐठत की ना जा। हम तो कहत ही है ना, अगर केहू का अच्छाई ना करा तो बुराई जिन करा करा। अरे बहिनी, हम बुराई थोड़ी करत करे, काम करे चाहे जवन करे, तोहसी का मतलब? अरे ओकरा लड़का होवइया बा, हम बतावे आ गइनी। तोहू तो छक्का बाऊ ना, ऐसे अरे हम छक्का बानी थोड़ी बा। ए दीदी। अरे तू लोग समझा। जाए दे तू, ऐसे अबई करें ना, ना ससुरन ठिकाना नाहीं लागत, आई क्या बैठन, चला डॉक्टर आज बोला चेक कराइए फिर से। आज उनका चेक ही कराई। हाँ, पहले चलब, हाँ। पहले चलब उनसे पूछब। हाँ। गाँव भर हल्ला कर देत हइन, बतावा छक्का हइन। बेइज्जती हमार सब करावत बेइज्जती होता तो छक्का के लड़किया होत या। अच्छा, डॉक्टर बुलाए जाए, बस चलते। आवा। अरे बहिनी, तो ज्यादा बरसत है, हमका अरे बिछा दी थोड़ा। कतौ ये चद्दर दसौबू, कतौ ये दसौबू, काऊ फाने हऊ तू? गाँव भर नाक कटाई के धई देत हइन बस। ई हाड़ियस फुलाए हऊ, जा भतारे के लगे ऑपरेशन करवाई द्या, ट्यूमर बहरे आई जाए। और का हल्ला करत हऊ, हमरे लड़किया होवई, अब लड़किया होवई। बस गाँव भर नुकुरा कटाई के धई देत हइन बस, और कुछ ना है। अरे ए भौजी, तू सब जब देखा हमरे ही बारे में बात करेलू। ई ट्यूमर जाए का ऑपरेशन कहीं निकलवाई दे, समझो? अरे ऐसे का बोलत हऊ? ई बतावा, तोहार सहेलिया हो, वो छक्का, ओकरे काहे नहीं लड़किया बा? तोहरे लड़किया भवा बा? अरे भौजी, हम एक छक्का ना है इनके ना। पेट में डोलता, जहाँ देखा ऐसे ऐसे चलत रहतिन हरदम, मारत ही हऊ एकदम नाक कटाई के रख दिया माई बाप के। अरे भौजी तोहरा, अरे भौजी, तोहरा दुनो जनी के विश्वासे नइखे होत, त देखाई अबे। नाही बहिनी, हमें ना देखाई, रहे देखाई के। जान जात गाय का वैसे। अरे भगवान, हम एकवा में के ना है भौजी, तू सब काहे ना समझत हो? अपने भतार के घरे जाना, वहीं खूब चुन चुन के खा, बूढ़ा बुढ़ऊ तोहर जाइन देखावइन डॉक्टरी। हे भौजी। ऐसा करा ना। का भौजी, ऐसे तू सब बोलत काहे हो? ए, अच्छा, हम कहत ही है ना, ये रोवत का हम कहत ही है ना, ये जौन हाड़ियस फुलाए है ना, आज दूध के दूध, पानी के पानी कई दे। हम तो कहे फोन लगा डॉक्टर लगे ला बस। छोटका। का दीदी? हम कहत ही है ना, डॉक्टर बोलाई के चमेली जौन डॉक्टर हैं। हाँ, तो कुछ सोचा जिन, अब कुछ कहा जिन, ला फोन लगाओ, बोलावा। हम सब इतना का सुनावत है, का पता पेटवा में सही हो, काहे लड़कियन के नहीं है, मुड़वा एकर गोलियान आवता। देखा। सही कहा था दीदी। खोल के देखाई, अब का पता हो जाए बिहान हमरे तोहरे मुँहे करिखा लग जाए। नाक कट जाए कि कतहूँ आवे जाए ला ना रहबे। अरे भौजी, का कहत हो, हमरा पेट में सही में बा। तोहरे पेट में सही में बा ना? अरे हाँ, हम सही कहत हई। आज हम असलियत एकर निकालत हई, चमेली डॉक्टर के लगे फोन लगावत हई, आज तोहार चेकअप करवाई। अरे केहू के लगे फोन लगवाइला। डॉक्टर साहिबा वहीं रहत हई हॉस्पिटलिए पे ना। हाँ, हाँ, लगावा। हाँ, अरे वो डॉक्टर एकवा में के, हाँ, ई सही बात है। हेलो। हाँ। आप चमेली डॉक्टराइन साहिबा बोलत हइन का? हाँ, बोलिए। अरे, हम बोलत ही है चुनमुन के घरा से, रच के आ जातीन 10 मिनट बिना, एक डिलीवरी मैटर बाटे। अच्छा, कहाँ आना पड़ेगा? अरे, यही मछली शहर, सरकारी हॉस्पिटल के बगलिया। अच्छा, चलिए, हम आ रहे हैं भैया। ठीक है बहिनी, आवें। ठीक है। ठीक बा। का कहन दीदी? आवत नहीं। चला तब, चला, चला तो, चला। अरे भौजी, हमरा ज्यादा दिक्कत होत है, हम यहीं बैठब। आज ही हो जाए का? अरे ऐसे का बोलत हो, विधाता हुअन, सबके देले हुए, हमरो के दिहे। अरे आजे हो जाए तो बहुत खुशी के बात होई। अरे ई निपटारा तो हो चला जाए। बहिनी, अब भगवान करइं, डॉक्टराइन साहिबा आवत हैं, तोहर चेकअप करइं, तोहरे लड़किया हो जाए, हमहू सब खुश हो जाब कि चला हम सब तोहर मजाक उड़ात रहे, तोहरे सही में लड़किया, ठेंग के लड़किया होए, झूठ बोलत। अरे हमार तो ब्लाउजवा गिरा, सड़िया गिरा गया। हाँ, गिरावे रहा, गिरावे रहा। हे बुढ़ऊ, चुप रहता ना। क्या बोला? बोला। तब भैया, ई हमार सबके एंटरटेनमेंट वीडियो रहा। हाँ भैया। आप सबके हंसावे के लिए। ई किन्नर उन्नर के वीडियो जौन हम सब बनाए भैया, केहू दिल पे मत लिया भैया। किन्नर समाज बहुत अच्छा समाज होत है भैया। ये हम सब किन्नर के बुराई उराई ना किए भैया। ये कि किन्नर के जौन लोग बुराई करत हैं, उनके लिए सजेशन वीडियो बनाए ही कि किन्नर के सम्मान करें और ऐसन मतलब अफवाह ना उड़ावें कि किन्नर के मतलब बेइज्जती उज्जती मत करत जाए, केहू भी हो जाए भैया। हम सब वीडियो यही के सजेस्ट करे वीडियो बनाए रहे। और भैया, हम सब किन्नर के बहुत इज्जत और मान सम्मान देइत हा। और भाई, वीडियो के जने दिल पे जिन लिहा, जैसन भी लगा हो, लाइक शेयर कमेंट करत जा। और हाँ भैया, और वही हिसाब से फिर वीडियो बने। हाँ भैया, कमेंट करके जरूर बताएं। वीडियो भैया जाके चैनलवा देख ले, देखे बाद शेयर हो पाई है। हाँ, बहुत अच्छा वीडियो हम सब बनाए। मिलत जाए किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, धन्यवाद। लोगवा का हमरे ओरी करत, बाय बाय।